ए भौजी, भौजी आई, तै हियाँ आइके बैठी हस? जानत है कि रोजे हमें कोचिंग पर जाए के रहती है, तो कम से कम दुइ ठो पराठा सराठा बना दिहे होती, खाए लिहे होइते। मझिलकी भौजी अबहीं कुल बर्तनवे धोवत माजत हिन, तो नाहीं धोए बनावे लायक के रही हो, हैं? पढ़ लिख के कवन उन्नत कमाबो, हैं? कवन उन्नत कमाबो? वही खीरवा नाहीं पावत ही हो, रोजा वही पढ़ाईवा करे जाती हो, हैं? रोजा वही पढ़ाई करे जाती हो, घर में मन नाहीं लगावत है, रोज पढ़ाई करे जाती है, रोज पढ़ाई करे जाती है। एक बिटिया रहती है कि एक मरतबा पढ़ लेती है, ओकरे बाद फिर पढ़ाई के नाम नाहीं लेती है। रोजा रोज का पढ़े जाती हो? हाँ, संझे में चल के घर में चूल्हा चौका करो, नहीं तो ठीक ना होई। तोहरे महतारी के हम तनको भर जुड़ब नहीं। हाँ, इतना जान लिहा, हम लाई के ना जहर माहुरा खिया रही हैं, तो फिर कहियो का रहा कि भौजी का कहिन है। हे बहिनी, सही कहत ही, जुग जमानी बहुत बियर चलती है। अकेला दुकेला ना बिटिया के पठवही के नाहीं होते है, लेकिन तोहार सास कौने लेखा ही तो उहै जान पाई दादा। जहाँ मन में आवत है हुएँ पठाई देती है बिटिया के, तनको दबाव में रखते नहीं है कि जवान जुहान बिटिया है, सियान बिटिया है, कैसे अकेले पठाई दी, बीच चौराहा में की जाए के रहती है। हाँ, लेकिन देखो कैसन टंट घंट से होई के जात हिन, जैसे लागत है कि कौनो मर्दे से मिले जाती हैं। हाँ, कौनो स्कूले कॉलेज में नहीं जाती हैं, स्कूले कॉलेज में जात हुएँ। हाँ बहिनी, हमहू के लागत है, अबहीं तो एकरे शरीरिया पर निगहवा डारबे नहीं किहन रहा कि निगहवा डार दिए, अब जाए के हमार निगहवा परा है। हे भौजी, झूठे फुरमा तू हमें बदनाम करबो, झूठे फुरमा तू हमें बदनाम करबो, तो हमार मरल शकल देखबो। हाँ, इतना जान लिहो, मुर्दा लाश हमार पइबो, जौन तोहार बाड़ी डूड़ी एक्कह ननद है नहीं, तो वहू के तू खुआई के बैठी जाबो। ना कहा बहिनी, कुछो ना कहा, जमाना बहुत बियर चलती है, चाहे मर्दा हुए, चाहे मेहररुआ, चाहे बिटियावा हुए, चाहे बेटउआ, वही के कुछ बोलही लायक के नहीं है। ऐसन जमाना आइगा है दादा, कुछ नहीं पावती है तो कुआं में ताले धइले हैं। कहिहैं चलो, यहू जोगे छुट्टी मिली जाई। हाँ, तो कुछ बोलबे ना करो, महतारी नहीं कब्जा में करती है तो तुहार कवन अधिकारी है कि तू चलो कब्जा में कराई? अब बहिनी काहे नहीं अधिकारी है, वहका खातिर ना सोचे समझे तो बतिये अलग है। लेकिन देखो, बित्ता भरे के रहीन, पैदा जब भइन है तो 4 अंगुर के रहीन आए, 4 अंगुर के। आज घड़ी देखो, 12 हाथ, 15 हाथ के होइहैं। हाँ, सिए पथिए के रहन, इनका इतना बड़ा कइ दिहन, तो दुइ चार बतिया तो डांटे बोले का अधिकार हइये है, ई तो है नहीं कि अधिकारिया नाई है। का रे भौजी, कवन अधिकार है तुअरे? जब ते जनम दिहे नाई हस, हाँ, तो तुअरा कौनो अधिकार नाई है। अधिकार है बोले के तो हमरे महतारी के रे। हाँ, जवन कुछ कह पाई, जवन हमार महतारी कही। आज के बाद आइंदा अगर कुछ बोल दिहू, तो तुहार हम पकड़ जबान खींच देबै। हाँ, हम मर्दे से मिले जाइत है कि भतारे से मिले जाइत है कि लवंडा से मिले जाइत है, तोहसे नाई मतलब है कि तोहसे मतलब हुए। पाई गई, पाई गई बड़की बहिनी मुँह भर माटी, कहेन न कि न लागो ओकरे मुँहे। हाँ, लेकिन तू नाई मानी, लाग गई ओकरे मुँहे, तब देखी कैसन खटाखट खटाखट जवाब दिहे है। हाँ। का सासू अम्मा, सासू अम्मा हो, हे यही नाई के हमरा सवतिया के करनिया देख लिया, भतार काटी पढ़ाई करे जाती है कि कौनो मर्दे से मिले जाती है। आई के देखो ओकर चाल वैसिया, काव करती है, काव नाई करती है, रही जरी पुतावा वाली। आओ। केसिया भी झार लेनी रूपवा संवारी, केसिया भी झार लेनी रूपवा संवारी, पहनी जयमाल साड़ी भइनी तैयारी, एगो होताटे पिछवे से चूक राजा जी, एगो होताटे पिछवे से चूक राजा जी, लगाई दिही, लगाई दिही चोलिया के हुक राजा जी, लगाई दिही चोलिया के हुक राजा जी। हाय रे हमार बपई, ऐसन बेशरम ननद त हम देखबे नाई किहन ह। इहा नाई कहती है कि जाए के कुआं ताल धइले कौनो, हमार खर्चा खबारा बच जाए। बाप रे दादा, यही दू दू ठो भौजाई खड़ी हईन, एकरे नाई लज्जा शरम लागत है हो, कहती है कि हुक लगाई दियो चोलिया के, हैं? चोलिया के हुक लगवावती वह लड़कन से। अरे बियाह भई हो त चलो ठीक है, बियाह न गमन है, और पहले में हुक लगवावे लागिन। कवनी ऐसन इतना दमदार पैदा होइगा है? हाँ, अरे जे दमदार पैदा भए होइहैं ना, उनसे पहिले तुमका हम लइके गेड़ासी ना बालेन और तुमका हम कुआं ताल ना धरवाएन, तो फिर कहियो का रहा कि का कहिन हा भौजी हमार। हाँ। का होय बच्चा, का होय, जब देखो जब तू ओकरे पीछे परी रहती हो हाथ गोड़ धोए के रे। हाँ, ई नाई सोचती कि अकेला एक ठो बाड़ी डूड़ी ननद है तीन जनी के बीचे मा, एतना नाई सोचत हो, ओकरे बाद मा भिड़ जाती हो। आई गे माई, आई गे। ये बड़के भौजी कहत हिन कि जात ही मरद से मिले खातिर। हम स्कूल जात रहेन है, हाँ, कपड़ा पहिर के, ओकरे बाद भौजी हमें झूठा झूठ बदनाम करत हिन। हम बदनाम कर गठरी नाई उठाइब, हम अबहीं कुआं में कूद के आब इनके कारण। हाँ, हम नाहीं रहब यह घर में, हमार बियाह शादी ना करवाई। ना रो हमार बच्चा, ना रो, उ वैसे हइये ही हरजाइन। हाँ, एकरे मुँह मा जवन आइ जाती है, जवन कहि के बैठत है, ई नाई कही कि कम से कम बिटिया बेटारा हुए, कहाँ लागी बात, कहाँ नाई लागी। जवन मुँह मा समाती है, तवन भकर भकर बोल दियती है। बेहया, बड़ी बेहया बेशरम होइ गई ही। हाँ, तही जे पुतवा वाली, आइके दूसरे घर मा महकी बस गई है यह घर मा, ओकरे बाद हमरे बिटिया पर हुकुम चलावत हैं, हुकुम चलावत हैं। सासू अम्मा, कहि दिया इनका चौका चूल्हा चौका पकड़ लिया, और नहीं तो अगर जे कहूँ आज खाना बनायन तो इनका कुआं में ताल धरवाइबे। हाँ, इतना जान ले हैं, अकेले हम वही मा करित हन त हे भौजी कॉफी बनाइ दिया, हे भौजी चाह बनाइ दिया, हे भौजी हलवा बनाइ दिया, हे भौजी ब्रेड बनाइ दिया, हे भौजी गुझिया गुलगुला बनाइ दिया। भौजी का हुकुम दिया थी, ये रही जे पुतवा वाला बैठ के लीलत ही। देखा, देखा जैसे चकिया मटान ही। हाँ, चकिया मटान ही चली था हमार चूल्हा के किनारे, और ना बनाई खाना तब देखियो तू कि तुम्हें जिंदा जाने रहे के कि नाई रहे के है। हाँ, इतना ले हम बताई दिहन है। रहै द्या बहिनी, रहै द्या, इतना अत्याचार नाई करे के चाही। इतना जुरुम किहे कौनो फायदा नाई होती है कि कौनो फायदा होती है। अरे हम चूल्हा के किनारे के देखा आगे के कार्यक्रम। अरे हमार करेजा, कुछो बनायु है? आई गया मीठ बोल रहा दही जरी पुताऊ, तुमका भगवती माई लूट के लइके जाए, वो बाबा मानिया हेंगाई के लइके जाए। हैं? आई गयो, मैं बहिन ही तो चौराहे चौराहे मर्द बिछत ही, मर्दन के पीछे दीवाना होइके घूमत ही। आ हम करेजा होई कान के लिया खा, दही जरू पुतऊ, तू का बाबा भवानी लूट के लइके ना चला जा, नहीं तो हम पकड़ के टेंगरी फाड़ दियब। हाँ। आखिर हम घरा पहुँचन है तो तोहका कहे काव दिहन है ये? हैं? कहे काव दिहन है? जौन तै बेफाटे गारी दिहे हस हम्मै। दही जरू पुताऊ जैसे कहा है कुल गाँव जरिगा कहीं लत्ता गंधानी, हैं? कहीं लत्ता गंधानी, पूरे ही बाजारी भर में बहिन गंधात ही कि हाँ पढ़ावा करे जाती है, पढ़ावा करे जाती है। अब वहका नाई देखती हैं, ई नाई कहतिन कि पातर छीतर देख के ओकर बियाह करवाई दी। अरे बियाह का करवाई बाऊ, दिन दहाड़े चाहे भौजी बैठा हो चाहे भैया बैठा हो, सबके सामने बलाई के लवंडा, ओकरे बाद ना पीछे हुक लगवावत हीन चोली में कि हुक लगाई दियो, हैं? इतना उ होई जाए। का रे माई, ई सही कहत ही हमार मेहरिया, हैं? का बच्चा झूठ है झूठ के उड़ावती हयू, का झूठ है झूठ के बदनाम करते हयू? अरे भगवान नाई दिहे हैं, तोहार कोखिया नाई खुला है, तब चाहे जवन तू बदनाम कइ दियो हमरी बिटियावा के रे, नहीं तब ऐसे नाई बदनाम कइ पौतियू कि ऐसे बदनाम कइ लियो। हाँ, देखियो है अपने कनवा से, अखिया से सुनियो है, जवन कहती है हमरी बिटियावा के। हे बच्चा, इहे चाहती है तोहार मेहरारू कि अब्बे तोहार बहिन कौनो कांड कइ लिये, ओकरे जीव का शांति मिल जाई। यही खातिर हरदम वहकर करेजा खाए रहती है, चलो घर के काम करो, चलो घर के काम करो। काम नाई करती है हमार बिटिया, यही खातिर ओकरे बहुत उलझन सताई है। हाँ, खाली वही के जान के पीछे पड़ी हैं और देखियो कौनो ना कौनो कांडवा कइ लेई हमार बच्चा। हे बूढ़ा, हे बूढ़ा, बड़ी गलत होइगा हो, बड़ी अंधियार होइगा, बड़ी अंधियार होइगा। हाँ, का बहिनी ललका, का अंधियार होइगा दादा, का सुन के आई है? कुछ बात नहीं लागत है, हमरे घर के खुराफाती हुए। हाँ, कुछ हमरे घर के कांड हुए तब ऐसन भागी नहीं ललका बहिनी, नहीं तब ऐसन नहीं आवत रही हमरे घरे चिल्लात है। हे जीजी, हे जीजी, अरे नाई जानती है तोहार नंदिया, तोहार नंदिया स्कूलिया में फंसी है एक ठो लड़िका से दादा। अजुआ बिहान भर में प्लान बनाए है भागे खातिर कि भाग के कौनो दूसरे इलाका में चला हुए अपन व्यवस्था कइके शादी बियाह करवाए दिया जाई। हाँ, तो जितना जल्दी हो पाए उतना जल्दी इनका कंट्रोल में कराओ, नहीं तो रोक ना पाइबू कि रोक लियाओ। का कहती हूँ बहिनी ललका, का कहती हूँ? भागे वाली ही। हाय रे बप्पाई, यही खातिर इतना फैशनमा बनावते रही ने, यही खातिर। ए बूढ़ी, बूढ़ी हा, सुन लिया, सुन ले। छिनरी कुतवा वाला बहुत कपारे पर बैठाए रहा बिटिया के रे। हाँ, सुन लियो। हे बच्चा, कही के रे सोचो ना समझो, जाई के रे अपन ओहे कुआँ ताल धइ लियो, कोई नहीं तोहार सहमत होई के तुहें राय देवई हैं, तोहार समझौता करवई हैं। तो बच्चा, ऐसे बढ़िया है कि तू कुआँ में ताल धइ लियो। हाँ, तू जिंदा रहबो तो कुंवारे मर जाबो, मांगी मा सेनुर नाई परी, देही मा हरदी नाई लागी बच्चा, कि देही मा हरदी लागी जाए। हाँ रे माई, तै सही कहत है, तै सही कहत है माई, हमरा देही मा हरदी नाई लागी। हाँ, बड़की के करनवा हम दियबै जनवा। हाँ, हाँ माई, हाँ। जा या बच्चा, उहे चाहत रहिउ है, उहे चाहत रहिउ तो हमार पुतवा कइ बैठिन। हाँ, वो कइ बैठिन, गवा बड़की के करनवा, हमरी बच्चा के जनवा। हाँ। जा या बड़का, आखिरकार मानिउ नाई, मानिउ नाई, होई गए उ करमवा। हाँ, उ करमवा तू होई कई के तब रहिउ। हे बहिनी, कसम धरवाई दिहन हा, कसम धरवाई दिहन हा कि अगर जे कहूँ तू जिंदा जान बच जा त हमरी गदुअरी मा बार जामाए। हाँ, त यही कुल के खटका के नाता रतिया भर दुनहा महतरिया बिटिया बतुआ नहीं, महतरिया बिटिया बतुआए के अब का उन्हन के आवा, का नहीं आवा, हमें नाई मालूम है। अभी नहवा देखेन है तभी कुआं मा पौरे लागी। हाँ, लेकिन बड़का ऐसा नाई करे के चाही। हाँ, कि ऐसन करो कि इतना भारी हादसा होए के खड़ा होई जाए। और नहीं तो काव करी बहिनी, काव करी? अरे कौनो लड़के पूछते ही नहीं है, करिया कलूटी ही। ओकरे बाद ना जब यहाँ रही तो वही हमरे धन जायदाद में हिस्सा हबरा ली, तो हिस्सा हफरा हम नाई दे पाइब। हाँ, यही के लेखा हम बहुत दूर तक सोच के तब जाए के ऐसन बतिया बोले न है कि दिमागवा में ना बैठे, सीधे आए के करेजवा में घुसर जाए। हाँ, तब जाए के महतारी बिटियो के चटकनवा लागी है। वाह भौजी वाह, माने के परा तू बहुत बढ़िया खेल खेलै के जानती हौ। हाँ, कही के जान लियावे के हुए त तुहसे संपर्क करे। हाँ। और नाही त का बनवारी भैया, भले मोट हईन, लेकिन देखो, जैसे लागत है, जितना है मोट हईन, उतना है उज्जर हईन। ऐसन लागत है कि अब गलवा महकी खुनवा टप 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 चुए लागी जमीनवा पे। हाँ, यही लिया हम गोरहर होइ गएन है। और वहीं देखो, करिया करिया जैसे भुजई न लागत है, न केहू का देखे लायक, न केहू का देखावे लायक। कवन लड़िका इनका पूछे जाई, हैं? कवन बियाह करी? यही के लेखा कहेन दादा नाई है दुनिया में छोड़ दियई, त बहुत बढ़िया रही। हाँ। त छोड़ त दिहिन जीजी, छोड़ दिहिन। ना बड़का, अब नाई अइहैं दुनिया में, के दुनिया में आइ जाए। रहो अपन खुशी मन से, तुही का बहुत खुशी रही। हाँ, अरे माई का देखी तहन लख लख पाती के आस गिरती है, भैया का देखी तहन जे टोला बियरहा है सबके आस गिरत है, लेकिन तुहार त करेजा हरियर होइगा जैसे धनिया के पाता। हाँ। कंधे पे ढोया तुझको, कंधा यह तोड़ के, कभी भी न जाना बेटी बापू को छोड़ के, कभी भी न जाना बेटी बापू को छोड़ के। जब इज्जत जात रही, पूरी जवार में गंधात रही, तब नाई होश किहिन रहा बापू। अब आए के बाबू समनवा खड़ा भइन है। यह मने कहती कि जाके यहू का ढकेल देई, हाँ, कि कम से कम यहू से छुटकारा मिल जाए। कुछ कहिउ है बड़का? नाई समझ में आवा दादा, काव कहिउ, काव नाई कहिउ। जाओ मांग लाओ, असरवा निकाल दियो इनका, नहीं तो यही में गंधाए जइहैं। केहू एक लोटा पानी नाई निकारी है कुआं महाँ की। जाए रहा बहिनी, गिर गई वही में तो सड़ जाए, अब केहू नहीं निकाले खातिर तैयार होई। हाँ, आपे करनी आपे कए।